आई है मोटका के। देखत हिया भैया बाबू, जैसे तंचिक मौका पाए, तैसे गड़ामा से जाए के ले आए। केतना सवाई इनके लाग बा। ए मोटकी, मोटकी रे। दुनिया के मेहरारू माधो माधो कह के आपन टहल करे में जुटी हैं, और ये मोटका घोड़ा बेच के सोवत ही हैं, घोड़ा बेच के। ऐसा लागत बा ये पहरा देत ही मोटकी। 15 अगस्त दुनिया मनावत बाटे, इनका कौनो होश हवास नाई ने। ए मोटकी गदैया। अरे का है गे सासू अम्मा, का है गे? काहे इतना जोर से चिल्लाती हो? मोटका, हम चिल्लात नाई है, हम ई कहत है कि पूरे गांव के मेहरारू लड़किया सब 15 अगस्त का रैली निकालत है और तू यहाँ सोवत हो फों फों कई के। गांव भर के मेहरारू लड़किया सब पहुंच गई है स्कूले में है, लड्डू बतासा मिलत हुए सबका। का नहीं जाए का है मोटका, हैं? छोटकी के लियाइला, मझली के लियाइला, जा अपन गीत उत गाई दिहु एक आठू, लड्डू बतासा खाई लिहु मिल जाए, हमरो खातिर लिहे आयु। ई नहीं कि जाके भारत माता की जय बोले, जयकारा लगावे। कि नहाई धोई ले, मूड़ सूड़ बढ़िया से बांध ले और चली जाए सबका लियाई के बटोरी के। जैसे सब त्योहार है अपने सबके हुए, वैसे इहो तो धूमधाम से मनावे के चाही। अरे तो अम्मा, हम तो लड्डू यो डुयो नाई बनाए है, का बाटी वाटी? हम 10 किलो लड्डू मंगाए के धई दिए मोटका। हम जानत नहीं तो सबके होश ही चेतना रहे कई खातिर। अब यहाँ धरा लड्डू, लड्डू उठाई ले और गांव भर के गदहन का बटोरी ला और सबका बटोरी के बटारी के और जाके सबका बांटत की, गावत की, बजावत की जाओ। अच्छा अम्मा, तू तो बहुत बढ़िया काम कर दो, लड्डू वड्डू मंगाई दो, लेकिन अम्मा हम अकेला थोड़ी को जाए पाउब, तू चल तू ना साथ हवा। हमारे देश के बहुत बड़ा त्योहार इहो माना जाता है अम्मा, चलो तू तैयार वैयार हो जाओ, चलो हमारे सबके साथ है। अरे मोटकी, पहले तो तैयार वैयार हुआ, हमका का करत बा, नहाए के फिर धोती पहन लिया के बा। हमहू चलवैया रहे, हमारा मना रहा चले का, यही नाते सवेरे जल्दी जल्दी उठ के नहाए धोए के हम कहीं जाई अन्ने पहले जगाई। ए सासू अम्मा, हमहू के याद है कि आज 15 अगस्त है। मुला का कही, रतिया में इतना मच्छर नोचे, इतना मच्छर नोचे कि रतिया में औंघाइए ना आई आज। तो भिनौखा जाके तंची आँखी पे आके बैठा है। तो सोई गए सबेरे। ए, कोनो बात नहीं है मोटकी, चल अपने सखी सहेली का सबका बुलाई ले, बटोरी ले सबका। हाँ सासू अम्मा, हम सबका बटोर उटोर लिया है। अरे सासू अम्मा, हम पूरा व्यवस्था करे ही, व्यवस्था। बहुत बढ़िया धोती वोती लाई के आ है तिरंगा वाली। और अपनी ताई ना, ललकी मझली सबकी ताई लेके आ है सासू अम्मा। वो तू लड़की पहन लो। काल गए हैं बाजारे से कुल खरीद वेद के लेके आए हैं। अरे मोटकी, अपनी तैयारी कई डाले है, हमका तो पता ही नहीं रहा। अच्छा, देर ना कर मोटकी, चल पहन ओढ़ अपन। झंडा तिरंगा मेरी शान है, ये मेरे भारत की पहचान है। झंडा तिरंगा मेरी शान है, या मेरे भारत की पहचान है। जरा जाए हाथ में मारत मारत घट्ठा पड़ जात बा, और पितरी के बटुली हुए कि बटुला? हाँ, ना है तो छूटा ही ना आवत बा। आज 15 अगस्त हुए, मनई कहा थे आज के दिन मनई स्वतंत्र रहा, दुनिया देश आजाद रहा था, दुनिया फ्री रहा था मनई। से दिन है अपने ड्यूटी पर से छुट्टी ले रही है, कामे धंधा ना जाई है, घरे बैठा रही है छुट्टी मनाए। मेहरारून का 12 मास का यो छुट्टी है ना मिलत। कब दिन छुट्टी मिले, ना कोनो तीज त्योहार के छुट्टी मिले, बल्कि औरा काम होई जाए तीज त्योहार रहे त। उनके थोड़ा कबो आजादी मिलत है। भाई बर्तन माजा सबेरे सबेरे उठ के, बहारा पूरा घर, चौका लगावा, वह चला गोरू बछरू का चारा पानी दे, सानी पानी करा, खाना पीना बनावा, वह कपड़ा लत्ता धोआ, रोज को रोज ड्यूटी होई गबा। 12 मास, 12 मास काम से छुट्टी नहीं मिलते। मरत रहा तो, जियत रहा तो, लड़कन बच्चन का नहवावा, धोवावा, उनका टिफिन पैक करा, उनके बाल सारे झाड़ा बांधा, घर दुआरे का साफ सफाई करा। मेहरारू कब्बो आजाद होइहैं? कब्बो जिंदगी में उनका फुर्सत ना रहे, कब्बो जिंदगी में ना आजाद हो पाइहैं। हाँ, सवेर की ड्यूटी चालू होइ जात है। चलिए अब 10 घंटा बैठ के बर्तन रगड़ी। हाँ, सेधु का टांग पसार पसार पसारा रही है खटिया पूरा दिन। आज तो 15 अगस्त हुए, आज छुट्टी मनाए हैं, लेकिन मेहरारू के एको दिन छुट्टी ना मिले। अरे छोटकी, काहे ना तोर छुट्टी बा? अरे बड़की जीजी, ई का हम देखत हई? तू जाती हो झंडा तिरंगा फहरावे का? साड़ी वाड़ी तो बा निक पहिरे हो। अरे दखिनाई उठ, हाँ, अपने मनसेधू से कह दे कि जब तहार छुट्टी हुए तो हमरो आज छुट्टी हुए, और खाना पीना जेकर मन कहे तो बनाए खाए। हाँ, नहीं तो। छोटकी चल, चला हमरे सबही लड्डू ले ले, गाँव भर में लड्डू बांट के और रैली निकाला जाए। ये बड़की जिज्जी के बात कही, ई सड़िया तहार तो बहुत निक लागत है तोरे ऊपर। हमरे लगे बटवे नाई कि जिज्जी, ना हम यही मके पहिन ले। हाँ रे छोटका, हमरे लगे साड़ी बाटे, हम कौठी खरीद के लाई रहन है, तो चला पहिर ओढ़ लिया। और चला सबसे पहिले लड्डू वड्डू बांटा जाए गाँव में, भारत माता की जय बोला जाए, बढ़िया देशभक्ति गीत गौनई गावा वावा जाए। आखिर हमरे देश के इतना बड़ा त्योहार हुए, मोदी जी बेचारू कहे रहे हैं कि घर घर तिरंगा, हर हर तिरंगा। अरे तो दीदी, खाना वाना नाई बनाए है, तो का भवा? खाना पीना बने बादी में है। अपने मनई से कह दा कि यार खाना पीना हम ना बनाउब, बनावत जा। बढ़िया बनावे का। ए कलुआ क माई, कहाँ जात है रे? नाश्ता पानी कुछ बने कि नाही? देख ले बड़की जिज्जी, आई गए हैया कटाऊ। ए कलुआ का बाप, तनी यहरी ने आवा तो। का बा भौजी? अरे देवर राजा, रोज तो मेहरारून खाना बनउबे करत ही। अब आज स्वतंत्रता दिवस है, पूरे देश का आजादी है, तो का मेहरारून का आजादी न रहा है आज? आज हमार एक ठो बात मान ला देवर बबुआ, आज तोरा तुम्हें खाना पानी बनाई डारा। हम और छोटकी मझली सब जात है आज रैली निकाले 15 अगस्त के। हमारे अम्मा आज 10 किलो लड्डू लेके आ है पूरे गाँव में बांटे की खातिर। अरे ठीक है भौजी, हमा कौन बात है, तोहार मन बा तो लई जा कलुआ के माई कहिया, और अपन लई जा सब रैली वैली निकारत जाओ। आज तो हम खाना पानी बनउबे करब बढ़िया से अपने मन के। हाँ, और आज तो कलुआ के माई के आजादी एकदम छुट्टी, पूरे देश के आजादी, आज पूरे मनइन के आजादी, तो आज मेहररुअन के आजादी। हाँ, जा कल्लू के मम्मी जा, हाँ, जहाँ जात ही भौजी सबके उनके साथे जा। पूरा देश आजाद बा, आज सब मनसेधुए आजाद हैं, सबके छुट्टी है, तब आज तोहरो छुट्टी बा, फ्री है वो हमारी तरफ से। वो तो हम खाना पीना बना के धरे रहा बढ़िया। अरे वाह कल्लू के पापा, आज तो तू बहुत अच्छे तरीके से हमसे बातचीत करत है। इसे जो रोज रात काहे का? क्या बड़की जिज्जी, ला हम दसरिया मुंह पहन के चला रही निकारी। जा, जा कलुआ के माई, जा, जा, हम बर्तन वर्तन कुल माज धोई लेबे। ते आजाद है। चला फिर, चली छोटकी को बुलाई ले। के जुआ ढील चीलर कुल पड़ा है ई मुड़े में। ई नहीं कि बैठ के सुबह ते हलवाई ले। पू, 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 पू करत है। अबे मार, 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 लाल हो जाए पेटा, हरामजादी कहूँ के। राधा मम्मी, राधा मम्मी, मार, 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 पिरात बा मम्मी। औ चार बुझा कुल बार फाड़ देब धए तहार, बताई देत हई हम। हाँ, नाही तो। बिलुआ चुअत रहा थी बिलुआ। जैसे बैठा तैसे पू, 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 पू चालू हो जाई इनके। नानी हरी के। इन्हीं की बैठ के हरवाई ले माई हमार। पाले रहिए, पाले रहिए। अरे, वो जबरदस्त पकड़ के चुरकी, सुरकी उखाड़ लेता है, बताई देत हई। ए, ना, ना, अब जबरन मार मारब कि झन्नाई जाए खोपड़ी तहार। लड़का बच्चा पैदा करे हैं, हैया कटऊ हमरे बदौलत। बापे टापे से कोनो मतलब है नहीं ने। उन्हें तो सारा दिन टंगरी पसार पसार पड़ा रह के 15 अगस्त मनावत हैं, स्वतंत्रता दिवस। हमका देश के भरम जाल रहत 24 घंटा। हमका ना कहियो छुट्टी रात के मऊ 15 अगस्त स्वतंत्रता दिवस मनाई ले, आजाद होई जाई। आजाद पंछी की नाई उड़ी हमहू। पूरी दुनिया 15 अगस्त मनावत बाटे, माधव माधव कहि के। लड्डू अड्डू बांटत बाटे, बतासा उतासा मिलत बाटे। सब स्कूल में जात है, बढ़िया गीत गावत है देशभक्ति। हमका दुनिया का भरम जाल घेरे रहत चौबीसों घंटा। ऐसा लागत है मेहररुआ के कोई जिम्मेदारी है, पूरा ठेका मेहररुआ के माथे पर रहत है, लड़का बच्चा पैदा करे के। हाँ, अरे सुबह से हमका सुनाए सुनाए हमार पेट पाका कइ देत बाटे। उनका ना सुनाई तो और केका सुनाई? सबका तो आज 15 अगस्त का छुट्टी बा, आजादी मनावत है। मेहरारू उनका कब आजादी हुआ था? ये राम खिलौना। मेहरारू सही तो कहत है भैया। अरे काकी, तू हमरे घरे कैसे आई गो सवेरे सवेरे? अरे भैया, आज गाँव के मेहरारू के खाना पानी नाहीं बनावत हई। आज सब 15 अगस्त के रैली निकालत हई सुबेरे सुबेरे। छोटकी कुल मिला जाती हई। और जा आज खाना पीना तू बनाई है और न हुए भेज दा मझली का। फिर मेहरारुअन के तो आजादी मिले के चाहिए एक दिन के। का कहत हो काकी तू, हैं? अब गाँव के मेहरारू खाना पानी छोड़ के जइहे रैली निकाले और खाना पानी मनसेधू बनाइहे? अरे अम्मा, जब कहा आया हूँ ना, खाना ना अब्बा, हमका चार चूल्हे के आग बनाई के खवाई गई हैं। भूखे बीमारे सूखी रोटी तो बनाई के खवोबे नाई किहे जब से बियाह होई गबा। हमार हाथ गोड़ कट के चुअत रहा है, चाहे कितना बुखार आजार भर रहा है, मुला कब्बो, कब्बो एक गिलास पानी तो दियबे नहीं के हैं, और हमका खाना पीना बनाई के खवइहे। अरे दस हम टहल करी कुल, चाहे दुख रहा है हमका, चाहे बीमार रहा है, करी तो हम ही न करी, ना तो ऐसे कुल पड़ा रहे हमारे घर छिचवा के ले अदर। अच्छा ठीक बा, ते रोज रोज हमका कहत है कि कुछ बनाई खवाउते ना, हमका कहियो बनाई खवाउते ना, जो ते रैली निकाले आज 15 अगस्त मनाओ, आज ते आजाद है, हम तोका खाना पानी बनाई के खवाऊ। अरे हमारे राजा, हमारे सैया, पूरे सही में बना के खवाऊबा कि झूठे कहत है हमका? अरे हाँ, सही कहत है, जा, आज हम खाना पानी बनाई रहबे। अब काकी यहाँ है बुलावे तो जा इनके साथे। हाँ, बड़की भौजी अरे सब जाती हैं तो। और बिटिया का लाई ले, कपड़ा उपड़ा पहिराई ले, ओका तंची साफ सुथरा बनाई ले। अरे हमार सैया, हमार राजा, आज तो तुमका हम मान गए कि तू पक्का मनसेधू है हमार। हाँ? ए, ते तो ऐसा कहा था, अभी तक हम कच्चा मनसेधू रहन का रे? अरे नहीं चिंकी के पापा, बस हमारे मुँह से निकल ही है। अच्छा जा खाना पीना बनाई ला, सब्जी, आटा, दाल, चाउर कुल रसोइया में बा। हाँ, सब्जी तनिकी बढ़िया बनाया, कद्दू के और चना के और आलू के उबाल लिया एक सीटी और बढ़िया से छौंक भूज के बनाए, तेल मसाला बढ़िया जनाए के चाही। ई प्लास्टिक के डिब्बा में चावल रखा बाटे, एक गिलास चावल डाल दिया, और स्टील वाले डब्बा में दाल बाटे, एक गिलास दाल डाल दिया। हाँ, और रोटी वोटी ना बनाया, आटा सोटे सान के और बढ़िया पूरी बनाई लिया, दाल चावल और पूरी सब्जी खावा जाए आज। अब थक जावा हम रैली वैली करे में, तो बढ़िया बढ़िया बना रहबा तब तो खाई पाए। चला मालकिन, अच्छा ठीक है, अब आज तहार ख्वाहिश हम पूरी कई देबे। जा, आज भारत देश आजादी है, तो तुहूँ का आजाद कई दिए है, जा, जी ले आजा अपनी जिंदगी। चल, चल मझली। ये तो तैयार वैयार होइ जा, नहाई धोई ले। और मोटकी के लगे धोती रखी है तिरंगा वाली, पहिर के पूरे गाँव में लड्डू वड्डू बाँट दे जाए ओकरे साथे मोटकी के। हाँ, बढ़िया देसी भक्ति वक्ति गीत गावत जाए सबही। ठीक बा काकी, लइ जाइए का। ए मम्मी, ए मम्मी, मऊ तैयार कर दा, मऊ चलबे। ए बिटिया हे, आज अपने पापा के लगे रहा ना, हमका आज आजादी से घूमे दा, बिना लड़का बच्चा ले हे। जा, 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 जा चिंकिया के माई, हम एका बढ़िया कपड़ा उपड़ा पहिराई के, तैयार वैयार करके, बार बार बांध के लाई के छोड़ जाबे उ स्कूले में हियाँ। झंडा तिरंगा मेरी शान है, ये मेरे भारत की पहचान है। महक उठा गुलशन, चमन खिल रहा है। महक उठा गुलशन, चमन खिल रहा है। आजादी हमारी हमेशा रहेगी। महक उठा गुलशन, चमन खिल रहा है। आजादी हमारी हमेशा रहेगी। पावन धरा पे गांधी जी आए, मगर दुश्मनों से नहीं सिर झुकाए, मगर दुश्मनों से नहीं सिर झुकाए। निकलते जहाँ से लगाते थे नारा, अंग्रेजों भागो है भारत हमारा, अंग्रेजों भागो है भारत हमारा। हो कितने वीर जवनवा सिर पे बांधी कफनवा हो, सवनवा मास खेले कजरी। हो कितने वीर जवनवा सिर पे बांधी कफनवा हो, सवनवा मास खेले कजरी। एक तरफ से कंकड़ पत्थर, एक तरफ से गोली। जलियांवाला बाग में खेले भारत के लाल होली। ओ जलियांवाला बाग में खेले भारत के लाल होली। होली हंसी हंसी खेले भारत माँ के ललनवा हो, सवनवा मास खेले कजरी। होली हंसी हंसी खेले भारत माँ के ललनवा हो, सवनवा मास खेले कजरी। मिलाए हैं तूफान से कश्ती निकाल के, इस देश को रखना मेरे बच्चों संभाल के। हम लाए हैं तूफान से कश्ती निकाल के, इस देश को रखना मेरे बच्चों संभाल के। तुम ही भविष्य हो मेरे भारत विशाल के, तुम ही भविष्य हो मेरे भारत विशाल के। इस देश को रखना मेरे बच्चों संभाल के, तुम ही भविष्य हो मेरे भारत विशाल के। इस देश को रखना मेरे बच्चों संभाल के। चल छोटकी मझली, हमें कहा कुल गाय दिहन गीत, देशभक्ति गीत, अब तोहने एकाठी गाय दे, जोन अपने स्कूले में गावत रही होबे। अरे जीजी, हमरे एक तो याद ही नाई ना, कहाँ हम झीन झीन हमरे सब रहे ना स्कूले जात रहे तो, तब से कुल छूट छट के शादी बियाह होइ गया, लड़का बच्चा में भिराई गए, एक तो याद ही ना आवत जीजी, कवन गीत गाई। खैर, एक बात बा सासू अम्मा, जवन आजादी हमरे सबका बियाहे के पहिले मिली रही है, अब फील होत रही कि हमरे सब आजाद पंछी है, वह आजादी आज हमरे सबका लागत बा। हाँ, बड़की दीदी, पूरा लागत बा कि हमरे सब आजाद हो गए है। अच्छा छोटकी, तहिन गाय दे का ठू, अपने नन्हैया पे गावत रही होबे स्कूले स्कूले में है। हाँ, बड़की दीदी, कुल भूल भाल के तो कहिए ना, का हम गाई। बड़की जीजी, अगर आज तहर बूढ़ा ना धोती हमरे खिया, तो हमरे चिंकी के बप्पा हमका तो नाही नहीं आवे देते। आ जीजी, उहे हाल तो हमारा रही है, देखत रहो खांची पे बट्टा लेके बैठी रहे हैं, तो नाही सोचे रहे कि हमरा सबका कब आजादी मिले। मुला आज लागत बा कि अपने सब आजाद पंछी होई गए। बहिनी, एक आध दिन तो मेहरारू के छुट्टी मिले ही के चाही टहले बूते से। 12 मास तो बहिनी मेहरारू बेचारी वैसे खटती रहा थी घरे से बहरे ले। कबो तीज त्योहार भय, 15 अगस्त भय, 26 जनवरी भय, ये दिन तो आजाद पंछी की तरह अपन टहर घूम लिए के चाही मेहरारून का। अरे नहीं, नहीं, मोटकी पतोहिया तो सही कहा था भाई, मेहरारून को छुट्टी मिले के चाहिए एक दिन का खातिर। चलो बहिनी दीदी, अरे आज हमरे सबका छुट्टी बा, मैं सब जाते ही लड्डू वड्डू बांटे स्कूल में है। हाँ, अब गाँव देश में तो बांट दिहन, बतासा बांटे के है, लड्डू बांटे के है, इतना बचाया है, जाके ये का स्कूल में बांट दिया बे। तो आप सबका 15 अगस्त का बहुत बहुत शुभकामना।